अरे माई हो, अरे बापा हो, अरे ललका बहिनी, रहाइस ही नाई ना, एकदम लागत बा जैसे जियरा निकरी जाए। आय। ए दखिनहा बहिनी, हमें लागत बा ना, तोहर पथरिया फिर से जुअर कई देहे बा। तूसे केतना दिन से कहत हई कि बहिनी ढंग से तंची दवाई कराई लिया, इलाज कराई लिया, ठीक होइ जाए। अब तू इलाज नाय करावती है, जान लिया, उ पथरी बाढ़त चली जात बिया। अब तुहें ज्यादा परेशानी होए लाग। अरे तो बहिनी का करी, इलाज करावे ताईं पैसा तो चाही। और जानती नहीं हो, एक जने हमरे कहाँ केतना कमाता है। 2 महीना का पैसा बटोरे रहन बहिनी, खर्चा बर्चा से बचाई के। अब ये महीने में सब खर्चा होइ गवा। लड़कन का नाव लिखाएन, एडमिशन कराएन, कॉपी किताब खरीदेन बहिनी, ड्रेस लिहन, एक पैसा ही नाहीं बचा। जौन कुछ बचा रहा थोर बहुत, एक खेत जोताई दिहन। अबहीं बहिनी कुल खेत हमार परे बा, जोतावे का, बोआवे का। ऊपर से बहिनी हमार बीमारी फिर जोराई गए। अरे नैहरे बहिनी, खरखोदवा दवाई दिए थे एक जने, इनसे कहन कि हमका पठाई दिया, चली जाई वहीं नैहरे एक आध महीना रही, अपन वहीं हमार माई ले आवा करे, एक आध महीना पी लिए दवाई ववाई ठिकाई जाबे, तब चली आउब। लेकिन ये यहाँ हमका जाई नाई देते, हमरे बिना इनका घर ही नाई नीक लागत। अब ओनहु ठीक है सोचा थे दखिनहा बहिनी, तू चली जाबू तो दू ठू लड़िका है तोहरे, उनका के देखे, दू ठू गाय भैंस है उनका के संभारे, और खाना पीना के बनाए। बेचारू काम करे जइहैं कि खाना पीना बनइहैं, लड़िका बच्चा संभारिहैं। वही के मारा तो बहिनी ये छोट मोट दवाई लै आवत रहे स्टोर से, वह खाई लेत रहे बहिनी। लागत बा पथरिया हमार गली वली नाय वैसे। डॉक्टर कहे रहे गली जाए, लेकिन गली नाय हमें लागत है। फिर पिराए लाग बहिनी हमरे बहुत तेज कभो कभो। तो बहिनी एकदम हमरे रहाइस ही नाय ना, यह मन कहत बा बहिनी एकदम भुइयां भर मा लोटी। एक बात कहत दखिनहा बहिनी, चाहे जैसे, चाहे जहाँ व्यवस्था कइके तू अपन इलाज एकदम बढ़िया से कराई लिया, जिंदगी भर की ताई छुट्टी पाई जा, नहीं ऐसे जिंदगी परेशाने रहबू। अरे मलकिन, का भवा? ए भैया के पथरिया फिर से जोर कई देहे बा। अब सबेरे से कुछ करे ना है, कहरती नहीं है। वो तो कहाँ फोन कइके हमें बुलाई लिही, तब आके खाना वाना बनाई दिहन तोहार। अरे कल्लू के बापा, लागत बा जैसे जियरा निकल जाए, अब बचब ना। अरे राम हो। जिन कहा मलकिन, सुई दवाई कराउब, ठीक होइ जाबू। सही कहत हा भैया, इनका आजे लइके जा, कौनो बढ़िया डॉक्टर के देखावा, आ इनके पथरी के इलाज करावा। नहीं तो जान लिया हाथ मींज के रह जाबे, परेशानी ज्यादा बढ़ जाए तो। ए भौजी, इलाजवा करावे ताईं पैसो तो चाही। हम सब दिहाड़ी करे वाले मनई, कहाँ उतना पैसा हमरे लगे बटुर पाए? देखा भैया, अब तू चाहे जितना कमात हो, वैसे मतलब नाहीं ना, लेकिन इनका इलाजवा तो करवाइन का परे। चाहे अपने इनके नैहरवा वैहरवा से उसे मांग लिया, अपने सार वार से। अरे भौजी, वह सब खुदे कंगाल हैं, का इनके सुई दवाई काहे देहैं? ए हे कल्लू बप्पा, एक काम नाय करते, चला जा अपने बड़के भैया के हियाँ, उनसे मांग लिया पैसा। ये तो तू ठीक है कहत हऊ मलकिन, अपने भैया से तो हम मांगी लिया पैसवा, लेकिन हमरे भौजी एक जनी जौन है, मैं पैसा दिए ना देइहैं भैया का। अरे एकदम ही जाबा मांगा बताओ, यही से अपने मने कह दिहा ना पउबा। की जान मजबूरी देख के उनके सबके करेज पिघरी जाए, दे दिए पैसवा। दखिनही सही कहत बा भैया। अब देखा में सब बड़वार मनई हैं, घर दुआर उनके बना बा, गाड़ी घोड़ा बा, और सरकारी नौकरी करत हैं, उनके तो हमेशा रुपया गांजी रहत है। और हुए न हुए सौतियले सही, लेकिन कम से कम उनका भाई तो हुआ, कुछ न कुछ तोहार मदद जरूरे करिहैं, जा बता। नाही ललका भौजी, हमार भैया तो हमका जीव से ज्यादा मानत है, एका हम जानी थी, लेकिन वनही भौजी तिनची कुछ कम करा थी। भौजी से जिन कुछ कहे, अपने भैया से जाए के कहा। हाँ, जाए के कहा, देखा, मिल जाए पैसा तो हमार चला इलाजवा कराए दिया, नहीं कुछ कहीं धाई न पाऊ तो कैसे का हुए। अच्छा मलकिन, जब इतना कहत हऊ तो जा भाई, एक दाईं कहब भैया से। अरे ललका जीजी, फिर पिरात बा यही ठीके। अरे मोरी माई हो, ये मन कहत बा भुइयां कूद जाई और लोटी यही भुइयां भरे मा। अरे राम हो, करकत बा जीजी, करकत बा पेटवा मा। न लिए दखिनहा बहिनी, तोहार बड़कऊ बहुत अच्छा है, अगर पैसा वैसा दे देइहैं तो जाए ऑपरेशन कराई लियो, पथरी उथरी निकल जाए बहिनी, जिंदगी चैन से रहबो। मेहरारू तो कहि दिहिस कि जा भैया से पैसा मांग लावा, लेकिन हमरे बड़ी संकोच लागत बा कि कैसे हम भैया से कहबै। अब अगर भौजी हमार जान गई तब तो मैं और नरक कइ देइहैं। सऊदी जाते मोर बलमुआ दुबराई गईले, ओ सऊदी जाते मोर बलमुआ दुबराई गईले, दुबराई गईले हो पातराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। भौजी, ए भौजी। ई उछिन्नी गाड़ा सौतेलवा देवरवा हमार का करे आई गवा? का बा, का ले आए है हुंडी? हे भौजी, वनही भैया से कुछ काम रहा। कहाँ है भैया? भैया तो ना है, है ना कहूँ का है, जा। कौन काम बा भैया से तोहरे, हैं? जवन काम होए हमसे बतावा। भैया गए तेल लगावे। नाहीं भौजी, बहुत जरूरी काम बा, उ भैया से बताउब, तुमसे ना बताउब। रे उछिन्नी गाड़ू, ऐसन कवन काम बा जवन हमसे न बताए पाऊ, अपने भैया से बताउबा? तू बतावा। नहीं भौजी, हम तुमसे ना बताउब, अपने भैया से बताउब। ए उछिन्नी गाड़ू, तोहार भैया हमरे इजाजत के, हमरे ऑर्डर के बिना कुछ कइ नाहीं सकते। जेतना कहब हम ओतने करिहैं, और जेतना कहब ओतने चलिहैं। तो चुपाई मार के बतावा जौन बात होए। अच्छा रहे दिया भौजी, जब ना आए भैया तो चला जात है। हाँ, हाँ, जा। का करे उबा करत है हमरे दुआरी? चला आई है मुँह उठाए। पता ना का करे आए रहे उछिन्नी गाड़ू, बताउतो ना है कि थुकताए आए रहन। अरे हमसे का बताइहैं, अपने भैया से बताइहैं। अरे छोटका, कहाँ जात है? अरे भैया, आइ गया। तुहिन से कुछ काम रहा भैया, वही ताईं आए रहन। ये तो काम रहत, काहे भाग जात है? चल बताओ, का काम बा? ए, एनहू का वहीं आवे के रहा है, थोड़ी देर बाद ना आए पउते। हमार बस चले ना, तो एनहन का उछिन्नी गाड़न का हम अपने घर में हले न दी, लेकिन अपने मनसेधू की जाति मजबूर है। हाँ। अब बताओ छोटका, का बात बा? बताई, मलकिन हमरे तो कहि दिही कि जा भैया से मांग लिहा पैसा, लेकिन अब हम कैसे मांगी? हमरे बहुत शर्म लागत बा। अब कमात हमहू हई, अब कैसे अपने भैया से कही कि हमें पैसा दे दिया, मेहरारू के दवाई कराऊ। तो भाई छोटका, कुछ बोलत काहे ना है? अरे कुछ ना है भैया, बस वैसे हाल चाल लिए आए रहन है सबका। नाही छोटका, बात तो कुछ और बाटे। ते हाल चाल लिए ना आए रहे, जौन जौन बात हुए सही सही बताओ। ए भैया, धान वान बैठी गवा? धान वान तो हमार कहिया न बैठी गवा, देखत ना है खेतवा में, इहे पूछे तो आए रहे। हाँ भैया। देख छोटका, बात कुछ और बा, ते छुपावत है, बतावत ना है। हमका बताओ सही सही बात ही काउ बा। का बताई भैया, तोहरे छोटकी के तबीयत बहुत खराब बा, ओकरे पथरी होई गे बा। डॉक्टर के लइ जाए के बा देखावे, पैसे ना हमरे लगे वतना, कैसे देखाई? अच्छा, तो पैसे के जरूरत बा, तो यस कहा ना पगलू। बताओ केतना पैसा लागे दवाई में? ये हम तो कहियो बड़े अस्पताल में गवा ना है, अब जेतना लागत हुए। पथरी भई बा, पथरी ढेर दिन से बा तोरी मेहरारू के, काहे से एकदम जब एकमा रही तब ओकरे पिरात रहा। हाँ भैया, हाँ, वो खरखोदवा दवाई खवावत रहन है, वसे आरामे ना आए भा, पथरिये ना आए गली। अच्छा सुन छोटका, 50 लाख रुपया हम तोरे मोबाइल में भेज दियत हई, और जाए के अपने मेहरारू के बढ़िया अस्पताल में देखाए के और दवाई कराए लिया। सुन छोटका, कहूँ भी रुपया पैसा की जरूरत पड़े, कौनो दिक्कत परेशानी हुए तो हमसे कहम हिचकिचावा ना करा। अब देखा, माई हमार रही, माई तुहें देखे जरत रही, लेकिन हम तो तुहें मानी थी जीव से ज्यादा, हम तो ना देखे जरी थी। भाई तोहरे साथे जौन व्यवहार करत रही, वका तो हम ना रोक पाएन, लेकिन अब तू हमार भाई हुआ, तुमका हम अपन सौतियाला ना सग भाई से ज्यादा बढ़ के मानी थी। रात बिरात सुखे दुखे चाहे जब, चाहे जौने चीज के जरूरत पड़े, तू हमसे तुरंत कहा करा, हम तोहारी मदद करबे। ठीक बा? ठीक बा भैया, जरूर कहबे। बहुत बहुत धन्यवाद भैया, अगर आज पैसा ना देते तो हम अपने मेहरारू के इलाज ना कराए पाइत। अच्छा ठीक बा, ले जा छोटका के इलाज करावा, और पैसा के जरूरत पड़े कहूँ कौनो चीज के तो हमसे बताया, हम और पैसा दे देबे। अरे भैया, हमरे दुख में तू मदद कइ दिहा, यह जान लिया भैया, तू भाई ना, कलयुग के राम हुआ राम। कलयुग में भैया बिरला भाई अस मिला थे। ए, चुप रह छोटका, रोवत काहे है? हम तोहार भाई होई और तोहरे सुखे दुखे में हम ना मदद कइ पाउब, तो हमरे भाई रहे फायदा का बा? भाई अपने छोट भाई के या बड़े भाई के मदद ना कइ पावे, तो उ भाई कहे लायक हइये ना ना। ठीक बा, हम जात हई, कौनो जरूरी काम से चौराहा पर ले जाए के बा। और मन काहे बैठा, कुछ खाए पी लिया, आराम कर लिया, तब वही लागे जाया। अरे नाही भैया, तोहरे छोटकी के तबीयत ज्यादा खराब बा, ओका ले जाई अस्पताल देखाई, फिर कबहूँ आऊ आऊ तो खा पियब। अच्छा ठीक बा, फिर चला जाए अब। पता है भैया, कलयुग में अस भाई कहूँ केहू के मिलत है। हमार भाई 50,000 हमरे मोबाइल भेजिन और 10,000 हमका हाथे में कैश देहे हैं कि कहूँ दवाई वाई खरीदे काम लागे तो खरीद लिहा। ओहे, ये करे आए रहे उछिन्नी गाड़ू, लूटे आए रहे हमरे मनसेधू का। जानत रहन उछिन्नी गाड़ू, तू जब आवत है ना तो भिखिए मांगे आवत है। कहो उछिन्नी गाड़ू, तोहरे हाथे गोड़े में जीव जहान नाई ना? हट्टा कट्टा उल्लू क पट्ठा अस हया, तू ना कमाई सकते? अरे भौजी, हमरे मेहरारू के तबीयत खराब बा, ओकर ऑपरेशन करावे के बा, वही के मारे भैया से पैसा मांगे। दवाइया न कराई तो हमार मेहरारू मरी जात। मर जात तो मर जात, ओकर मरे न करे भले बाटे। जेकर मनसेधू अपने मेहरारू के सुई दवाई न कराई पावे, न खवाए पहिराए पावे, ओकरे मरे न भले बाटे। मर जात, सुत के रही, कह देते छुट्टी पाउते। भौजी, ई काव कहत हयू? हाँ, सही तो कहत हई। अब का मुँह बाए हरदम हरदम हमरे मनसेधू से चला आवत है पैसा मांगे। तू ना कमाई सकते? आई तो भौजी, लेकिन अब भैया खान हमार सरकारी नौकरी थोड़ो बाटे कि 24 घंटा मेहनत करब तो हर महीना भरे हमका 80-90 हजार मिल जाए। 9 बजे से लेके 5 बजे ले खटी थी, बोझा ढोई थी, तब जाके 350 रुपया मिलत है। 300 कमात हुआ चाहे 3 रुपया कमात हुआ, ओसे हमसे मतलब नाहीं ना, समझे कि नाहीं? ई रोज रोज जौन हमरे मनसेधू से मांगत है पैसा, बंद कर दिया। अब आज के बाद हमरे दुआरी देखाई जिन पड़ जाए। अइहैं, तब पैसे मांगे अइहैं, कुछ ना कुछ मंगाई नहीं है। भाग लिया हमरे दुआरे से। हमार बात कान खोल के सुन्या और याद रखे रहा, दोबारा कहब ना। दोबारा अगर हमरे दुआरी आई गया ना तो डंडा लेके खदेरब। ठीक बा भौजी, ना आउब। ए हे, ई पैसवा कहाँ लेके भाग है? दे पैसा हमका। अहि रे मोरी मैया, गजब कड़ी कड़ी नोट उठिन्नी गाड़ा देहे बा हैया काटे का। चुल्लू भर पानी में बूड़ के मर काहे ना जाते, जब मेहरारू के सुई दवाई कराए भर का पैसा ना कमाई पावत है तो। हाँ? मलकिन, ए मलकिन, हमार घड़ियावा कहाँ बा? लिया उछिन्नी गाड़ू, धई लिया। अब कान खोल के सुन लिहा, जवन कुछ तुहे हम बोले हई, अपने भैया से जिन बताया, ना फिर भलमानसी बिगड़िन जाए, एका जान लिहा। ठीक बा भौजी, हम कुछ ना बताउब। मलकिन, आवत हयू? हाँ, हाँ, आई गया, आई गया। आज तो बच गया, लेकिन दोबारा आई गया ना, तो दोबारा तुमका ब्रह्मो न बचाए पइहैं। देखा भैया हमार कितना अच्छा है, एकदम पूरा राम। लेकिन हमार भौजी तीन चिट्टी अड़ी हैं। हम कहती हैं हमार भौजी सही है कहती हैं। इतना बड़ा शरीर लेके 350 रुपया हम कमात है एक दिन के, और 350 रुपया में का आवत है आजकल? अपने मेहरारू के शौक पूरा कर पावत है, न लड़िकन का शौक पूरा कर पावत है, और न शौक से खवाए पावत है। जान लिया एकदम जिंदगी झंडी बा। चला अपने मेहरारू के अच्छे से इलाज कराए दी, हमार मेहरारू सही होइ जाए, तब वही लागे कह दिया अब लड़का बच्चा संभारिहैं, खेती बारी अधिया दे दिया, और हमहू बहिरिया बहिरे शहर वहर में कमाब, तबे पैसा वैसा जनाए। हाँ मालिक, तुमसे कितना कहत रहन कि जा अपने भैया से पैसा मांग लिया, तो जात नाय रहा। आखिर में गया, पैसवा दिहिन कि नाय दिहिन? सही कहत हूँ मलकिन, भैया हमार बहुत अच्छा है। और आजकल के जमाना में के भाई हैं जौन मेहरारू के दवाई करवा के 50,000 दे देइहैं। जानत हऊ मलकिन, भैया हमार कहत रहे कि लई जा अपने मेहरारू के इलाज करावा, और एका हमारे लौटावे उठावे के जरूरत ही ना है ना। खाली उन्हीं भौजी हमारे तीन चिट्टियाँ ही हैं, वहीं वो रोका थिन, और भैया बोलते ना है, देखा तुरंते कहन तुरंते पैसा दिहिन ही। हाँ मलकिन, ललका भौजी जौने डॉक्टर का बतावत रही, उन्हीं डॉक्टर का देखाई, और ताकि जल्दी आराम हो जाए तुमका। हो, हमने इनका ऑपरेशन कर दिया है और इनका अच्छे से ख्याल रखना, समय पे दवा देते रहना। और हाँ, ज़्यादा तली भुनी चीज़ें बिल्कुल भी मत खिलाना। सिर्फ अरहर की दाल, वो भी बिना छौंकी हुई, और मसूर की दाल, मूंग की दाल, रोटी, यही सब खिलाना। बाकी मसाले वाली चीज़ें, तली भुनी चीज़ें, मीठी चीज़ें, ज़्यादा नमकीन चीज़ें, ज़्यादा तीखी चीज़ें, ये सब मत खिलाना। ठीक बा डॉक्टर साहब, चला दवाइया लिख दिया और जौन लिए क होए हम जाई ले ली मेडिकलवा से। हाँ हाँ ठीक है, चलो चलो, कुछ दवाई मैं अपनी तरफ से दे दे रहा हूँ और कुछ लिख दे रहा हूँ, मेडिकल से ले लेना। और सुनो, 1 महीने का कोर्स है पूरा, 1 महीने दवा खिलाते रहना और परहेज जारी रखना, उसके बाद ये एकदम चंगी हो जाएंगी। ठीक बा डॉक्टर साहब। का बताई भैया, कब खेते में धान ना लगवाए है, चला गए रहन पानी भरे खेते में, पता ना मलकिन दवाई उवाई खाए हैं कि ना खाए हैं। कल्लू क माई, ए कल्लू क माई। गया, अबहीं तुहे टेम मिलत गया। अरे मलकिन, तू तो जानती नहीं हऊ, अक्को खेत अबहीं धान ना बैठा बा। अब देखा पड़ोसी के लगावत रहे वहीं, तो हम कहन हमहू भराइ ली खेतवा, मोटर लाग बा। तब के जब उनके खेत ट्रैक्टर आए तो हमहू जोतवाई दिए भाई। और दवाई वाई खायू कि ना? हाँ, खायन। वो तो कहा ललका आई रही, वनही पानी वानी गरमाए के दे दीही, खाए लिहन। ना तोहरे ऐसा होई तो दवाइयो ना खाए पाई। काव करबे करी मलकिन, तू तो जानती न हो। अब तोहार तबियत खराब होई गबा, अकेले हम परत हई कुल करे के ताईं। देखा मलकिन, केहू फोन आवत बा तोहरे मोबाइलिया पे। कल्लू बप्पा, ई तो हमरे माई के फोन आवत बा। बतलाई लिया मलकिन। ना लिया बोला, हमार बोले के ना मन कहत बा। हेलो, सासू अम्मा प्रणाम। खुश रहा दामाद जी, जिया नीके रहा। और कहा, हमरे बिटिया का हाल चाल ठीक बा? हाँ अम्मा ठीक है, ये ऑपरेशन करा के लाए है, अपन यहाँ दवाई वाई खात यहाँ है। आज 3 दिन होइगा ऑपरेशन का। अरे भैया, जब से सुने है हमरे बिटिया के तबीयत खराब बा, तब से हमार जीव लागत नाई रहा। एकदम रात भर हम सोए नाई है, यह जान लिहा। तोहरे चौराहा पे उतर गए है भैया, रिक्शा पकड़े है, आवत है हम। अच्छा सासू अम्मा, आवत ही है यो? भैया, जबले हम अपनी बिटिया के देख न लियब, तबले हमार जीव अब लागे ना। चला ठीक बा सासू अम्मा, आवत यहाँ तो फिर आवा। आवे परे या नहीं सड़किया पर ले। अरे नहीं दामाद जी, परेशान न हुआ, हम रिक्शा कई लेहे हई, अब रिक्शा दुआर पर ले लाया है। हेलो माई। हाँ हमार रनिया, कैसे हयू बिटिया? ठीक है माई, अब परेशान होइगा माई, अब आराम होइगा, अब नाई पिरात पेटवा मा, नाही तो माई 24 घंटा ऐसे करका कराए, करका कराए, एकदम माई रहाई सी ना हुए। बिटिया, अब आराम बाई ना? हाँ माई, अब आराम बाटे, अब आराम होइगा माई, लेकिन अभी है तो बनावे खावे वाला नाई ना, कुछ करे धरे वाला। एक जनी हमरे पड़ोसिन है, ओनही आवत हिन, खाना वाना बनाई जात हिन, ओनही कुल देखत भालत यहाँ। चला, कौनो बात नाई ना बहिनी, कई देती हैं, अच्छे करत हैं। अब यहाँ तो केहू नाई ना, तू भगवान अकेले पठाए रहे, इकलौती बिटिया। एकाध दू बहिन होती तो पठाई दीत। अब भौजाइन के जानती नहीं हो, तोहार भौजाइन खुदे मुँह टेढ़ के रहथिन, उन्हन जाबे न करी हैं। ठीक बा बहिनी, धरा फोन, हम आवत हई, आवाजी आवत ही नाई ना साफ। ठीक बा माई, आ। ओ हे कल्लू बप्पा, सुनत हा? माई आवत बिया, और घरे कुछ बाय नाई बनावे वाला सब्जी वब्जी। का करी मलकिन, हमरे तक को पैसा बहु नाई ना कि चला जाई बजरिया से कुछ साग सब्जी ले आई। सुना, बड़के भैया के बहुत नीक नीक सब्जी बोए हैं। सब्जी बाटे, बैगन बा, भिंडी बा, तरोई बा, नेनुआ बा, करैला बा, अरुई बोए हैं। भैया खिया से मांग लावा सब्जिया, नहीं बे माई आए तो काऊ बनाए के दिया बा खाए का। सासू अम्मा आइन गई। प्रणाम सासू अम्मा। रहा दामाद जी, जी नीके रहा। तू कहा सासू अम्मा, हाल चाल सब बढ़िया बा? अरे भैया, हाल चाल का, जब से सुने हई हमार बिटिया परेशान बा, तब से हमसे बनावा खाना नाई खाए जात बा। रात भर हमरे ओंघाई नाई लागी, सबेर हुआ त हम भाग के आवत हई। अरे हमार रनिया। अच्छा मलकिन, अब अम्मा से तू बतिया, जाई हम देखी भैया खिया सब्जी मिल जाए त लाए आई, कुछ बनाई दी। बैठा है अम्मा जी, पानी वानी ले आई, पी लिया। कही दामाद जी, सोचे रहन बिटिया घर के पानी न पीबे जिंदगी में कभो, लेकिन अब पुरनिया मनई है, न बुढ़ऊ हमरे यहाँ है, न बेटवे हमार वही लायक है कि आई है जाई है, और ना हम खाबे पीबे तो कैसे हम दू दू तीन तीन दिन रहबे? कौनो बात ना है ना अम्मा, जैसे बेटवा वैसे बिटिया, काहे ना बिटिया खिया, काहे ना खाए? भैया, पहले हमें अपने बिटिया का देखाई दिया, अब पानी वानी बाद में पीबे। मलकिन अम्मा से बतिया, अब जाई हम सब्जी लाई आई। बिटिया, ऑपरेशनवा करावे जाए लागी हूँ, तो एको दाएं फोनवा ना की हूँ, ना हम चली ना आए होई अस्पतालवा में। हे माई, हम तो खाली देखावे गए रहन, डॉक्टर कहिन ऑपरेशन करे के परे, तो कई दीहिन ऑपरेशन। अब कौनो परेशानी नाई ना माई, हम ठीक है, परेशान ना हो। हमार बिटिया, भगवान करे तू जल्दी ठीक हो जा। कौनो परेशानी नाई ना माई, हम ठीक है, परेशान ना हो। हमार बिटिया, भगवान करे तू जल्दी ठीक हो जा। का बताई, वही दिन गए रहन भैया से पैसा मांगे, तो भौजी केतना सुनाए रहे। अब कहे रहन कि दोबारा हमरे दुआरे देखाई न पड़े। हम कवन मुँह लइके दोबारा उनके दुआरे जाई? और भैया होइहैं तब तो ठीक है बा, लेकिन अगर भौजी होइहैं तो अब फिर हमारी इज्जत पानी उतार लेइहैं। एकदम हमार जाक ना मन कहत बा, लेकिन अब करबे काव करी? तो हमरे लगे पैसे बा भैया को 10-20 रुपया कि जाई कौनो साग सब्जी ले आई, अपने बूढ़ा के बनाए खवाए दी। उन्हों बेचारे उतनी दूर से आवत हैं, भुखान होइहैं, थक गए होइहैं। अब न घर में कुछ है बाकी बनाई दी साग सब्जी, दाली बनाई ना। चला अब संतोष मार के जात है, जवन होए तवन देखा जाए। हमरा सनवा ना मिली, हमरा सनवा ना मिली, पिया दुबई मोर कमाले, हमरा सनवा ना मिली। पिया दुबई मोर कमाले, हमरा सनवा ना मिली। हमरा सनवा ना मिली, हमरा सनवा ना मिली, पिया दुबई मोर कमाले, हमरा सनवा ना मिली। बहिनी, दुबई कमात हुए मनसेधू हमार, चाहे सरकारी नौकरी करत है, दोनों एक बराबर बा जाना। हाँ बहिनी, 80-90 हजार महीनवा के मिलत बा, कवन टेंशन बा? भैया तो कहूँ देखाते ही ना आया है, भौजिन देखाती हैं। अब बताई, इनसे तो कहता डर लागत बा, अब ना कहब तबो दिक्कत बा। ओहो, फिर तू आई गया? ए भौजी, भैया कहाँ हैं? उन्हें से कुछ काम बा। वह दिन तुहका मिनहा कहे रहन ना कि दोबारा हमरे घरे देखाए जिन पड़े, तब मुंह उठाए चला आया। भौजी, बड़े जरूरी काम से आए है। कहे तो रहू भौजी ना आयु, लेकिन अब का करी, वैसे कमवे आएगा अर्जेंट, तो आवे के पड़ेगा। कौन काम बा अर्जेंट, आय? कौन काम बा? आवत है लूटे हमरे मनसेधू का। वही दिन आए रहा तो इतना लूट के लेके गया, वही पूरा नाई धरे बा। आए हैं आज फिर लूटे? नाहीं भौजी, आज हम रुपया पैसा कुछ ना मांगे आए हैं। का करे आए हैं? अपन शकल देखावे आए हैं? कल्लिम जौनी राही आए हैं, वही राही लौट जा, समझा? बाय ना कुछ, अबे है ना। तोहरे सबके ना शकल से हमें नफरत बा, लेकिन बार बार तू हमें अपन शकल देखावे चला आवत है। हमार मूड खराब होइ जात है सबका देख के। वही है, तब भिखरियन खान कुछ ना कुछ मंगबे करी हैं। जाता है कि ना जाता है यहाँ से, कि भाई कुछ और सुनैया है? भौजी, एक दाईं खाली बताई दिया भैया कहाँ है, ओकरे बाद हम चला जाबे। कहा थे वही ना है, और कौन काम बा वनसे? जौन काम होए हमसे बतावा, मालकिन हम होई घर के। भैया, भैया, भैया उछिन्नी गाड़ी फूका लायक है ये है, जौन तोहरे सबका मुँह लगाए रहा थे, ये नहीं तो। अरे का भवा मलकिन, का बा देवर भौजाई टुन्न फुन्न हुआ त बा? अरे मालिक आए गया, देखत है, कब से हम देवर जी का कहत है कि आओ भैया कुर्सिया बैठा, तो बैठत ही ना आया है। कहत है भैया कहाँ गए, भैया कहाँ गए, हमार भैया अइहैं तब हम बैठब। देवर जी, अब तो तोहार भैया आए गए, आओ बैठा कुर्सिया पर। सोचत का है छोटका, चल बैठ। ए मालकिन, खड़ी होइके लखत का है? जा गर्मा गर्म दू कप चाय बना के लेके आवा तो। मुँहा का बनाए हो? जल्दी जल्दी फट से बना के लेके आओ। अपने मनसेधू से हार जाई थी, ना इनका तो अपने दुआरे हिरका ही नहीं दी। बताओ छोटका, छोटकी के तबीयतिया ठीक बा? कुछ और पैसा वैसा के जरूरत बा का? नाहीं भैया, पैसा वैसा के जरूरत ही नाहीं ना, पैसा तो वही धारा ही बाटे, जवन धे रहा वही बा, वह मा के। अच्छा अच्छा, तो और कौनो चीज के जरूरत होए तो बताया हमका, हिचकिचाया जिन। नाहीं भैया, वैसे कौनो चीज के जरूरत अब नाहीं ना, पैसा वैसा दे रहे भाई, पैसा वैसा हइये बाटे। कहत है भैया, हमरे बूढ़ा आए हैं और घरे साग सब्जी कुछ हइये नाहीं ना बनावे का, तो कहत रहन भैया, वही तोहरे खेतवा मा से चार ठो भिंडी तोरी ली। ओहो, अरे भाई, इहो कौनो पूछे वाली बात हुए? भिंडी फरी हुए, बैगन फरा हुए, लौकी फरी हुए, कोहड़ा फरा हुए, करैला फरा हुए, नेनुआ, सरपुतिया कुल बोआए है। जाए के तोड़ लिया, जितना बनावे के होए। ना, आज तो पूछ लिहा, दोबारा पूछे के जरूरत नाहीं ना। तोहार जब मन कहे, चाहे जवन सब्जी तूरे के, चाहे बैगन तूर ले जाए, चाहे भिंडी तूर ले जाए, चाहे करैला तूर ले जाए, चाहे जवन तोहार बनावे खाए के मन कहे, चुपचाप आया, खेते में हाल्या और तूर के लेके चला जाया। केहू बोले तुहका तो हमसे बताया। नहीं भैया, ज्यादा ना है, वही भिंडी लेवैया रहन। जा तूर लिया, का पूछे आए है? अब हम भाई होई तो हमार तोहार बांटा बा, भले हम अलगे बोआ जोतत हई, लेकिन अब तोहरी ताई हमें कौनो रोक ना है ना, चाहे जब चाहे जौन सब्जी तूरे के होए, या तूर ले जा करा। ठीक बा? ठीक बा भैया, जाए फिर भिंडिया तूर ली। हाँ जा, भिंडी तूर लिया, करैला तूर लिया, जौन मर्जी तौन तूर लिया, जा। हमार मलकिनियो ना, एक कप चाय बनावे में 12 घंटा लगाई दी। आ दिया मलकिन, अपन चाय वाय तू धरे रहा, अब जात हई हम, बनाए हुए तो पी ली वो पुनः। उछिन्नी गाड़ू नहीं के, इनका तो हम चाहिए दही दीद बने के, लेकिन ओका उछिन्नी गाड़ू वैसे हम देखे जा रही थी, चलिए उनका चाय बनाई के पियाई। अब बताई बहिनी, ई हैया काटा एकदम परकौआ पाएगा बाटे। एकदम बहिनी, जब होए तब एकदम पीछे पड़ गवा है, हरदम पहुँचा रही हैं, "भैया, भैया।" हमें लागत बहिनी, ई हमरे पीठ पीछे खूब मूड़त बाटे हमरे मनसेधू का। जब वही दिन बहिनी वतना रुपया दे दे रहे हैया काटू, उछिन्नी गाड़ू का, तब पैसवे मांगे आवत होई हैं, हमका पता बाटे। हम यही बहिनी दिमाग लगाए है कि पैसा वैसा मांग के गहना वहना गढ़ाई, तो ये उछिन्नी गाड़ू कुल पैसा हरदम हरदम मांग ले जाइए, तो का हम गहना गुरिया गढ़ाई पाऊ? तीन इतना मिन्हा किहे रहन, तब उछिन्नी गाड़ा नाय माना, फिर आए के परकट होइगा। ऐसा ना काम चले बहिनी, अब एका अपने रास्ता से हटावे के पड़े हमका। आए ना उछिन्नी गाड़ू, आज के बाद देवी हमें परेशान करे ताई रही न जाइए, घबरात काहे हैं? बतावा बहिनी, एक दिन हमरे मालिक जौन है ना, एकदम महामूर्ख है। बताए दीन, आवा, खेत में चाहे जौन जितना बोए है, सब जौन मर्जी तवन तूर ले जा। अरे भाई हुए चाहे जे हुए बहिनी, ई कौन आदत हुए? अपने मन के जौन पावे तवन तूर ले जाए। काहे ना बोए बैठा लेते, का उनके हाथ गोड़ ना है ना? ए नहीं तो। रोज जौन मांगे पहुँचा रहे थे ना, आज इनके हम काम तमाम ही कर दी। चला भैया, हम तो सोचे रहन कि हमार भैया बोलिहे सब्जिया तूरब तो, लेकिन हमार भैया इतना मोहात है हमका, तुरंते कहिन कि जाए के जवन सब्जी मन कहे तवन तूर लिया। अब इहे एक ठो कोहड़ा तूर ले ही भैया, और करैला तूर लिए है। सरपुतिया रही लेकिन करियर आइ गए रही। अब जो नवा नवा बतिया लाग बा, ज्यादा बतिया बा, एक दुई दिन में बड़ा होइ जाए, तब लइ जाब भिंडी के सब्जी बनावे के ताई। तो कही भैया हमार बिगड़ी है, लेकिन देखा कितना प्रेम करत है हमार भैया। और कौनो चीज के कबो मना नाय करते। अरे हे देवर बबुआ हे, कहाँ भागा चला जात है? ए भौजी, कहाँ बा? ए देवर जी, तिनके हम बोल का दिहन, तुमका रिसियाई गया हमसे? अरे नाही भौजी, काहे के रिसियाई जाबे? नाही, नाही रिसियात गवाई की हा, तब तो बिना बोले चाले भाग जात है। अरे नाई भौजी, ऐसन बात ही नाई ना। हाँ, जन का उछिन्नी गाड़ू काम तमाम है हम कह दिया। ना रहे बाँस, ना बाजे बाँसुरी। हाँ, ना उछिन्नी गाड़ू रहिहैं और ना बार बार माँगे अइहैं रुपया पैसा हमरे मनसेधू से। ये नहीं तो। ए हे देवर जी, चहिया बनाए रहन, तबो भाग गया नाई पिया। लिया देखा तोहरी ताईं ठंडाई बनाई ही बढ़िया ठंडी ठंडी। लिया पी लिया, तन बदन झूमे लागे तोहार। ओ भौजी, तू हमका इतना मोहात हिउ, हमरी ताईं ठंडाई बने के लाए हउ। हम तो सोचे ना रहन कबहू तू हमका इतना मोहात हिउ। अरे देवर जी, हम तो तुमका जीव से ज्यादा मोहाई थी, लेकिन तू जानी ना पउत्या। नाहीं, नाहीं भौजी, काहे ना जाना? हमार भाई, हमार भौजाई हमका इतना मोहात ही, इतना तो केहू भाई भौजाई ना मोहात होइहैं। चलिए देवर जी, पी लिया जल्दी से, नहीं तो भाई गरम हो जाए। बढ़िया मस्त ठंडाई लाए है। अरे भौजी, हमरे बहुत तेज जुकाम धरे बाटे और डॉक्टर मिनहा कहे हैं कि ठंडा चीज बिल्कुल ना, न ठंडा पानी, न आइसक्रीम, न जूस, न शरबत, कुछ नाहीं पिए के बा हमें। अरे देवर जी, डॉक्टर का कवन पता, डॉक्टर झूठ बोला थे। डॉक्टर तो चाहबे करत है कि मनई खाए पिए बिना मरी जाए। लिया तू पिया दनादन ठंडाई और देखा चंगा हो जाबा 2 दिन में। नाहीं भौजी, हमें ठंडा पसंदो नाहीं ना। हम शरबत उरबत जल्दी पीबो नाहीं करी भौजी, हमें पसंद नाहीं ना। और जुकाम पकड़े बा भौजी, अगर पी लिए ठंडा ना तो तुरंत और साटी ले। ए, पी ना लेते देवर जी। हाँ भौजी, हमार ना मन कहत बा, हम ना पीबे का। ए भौजी, हमरी ताईं बनाए हउ ना, तो हमरी तरफ से तू ही पी लिया। ए, हम काहे पी ली देवर जी, बनाए है तोहरी ताईं इतना प्रेम से, तो तू पीबा कि हम पीबे? ए भौजी, हमें हुआ बिया दियर, एक काम करा ना, तू पी लिया और हम चलें। लिया बहिनी, एक कप हमार जुसवो खराब भवा। ए नहीं तो जहर मिलाए रहन बहिनी, अब एक कप पियऊ लायक नाहीं ना। चली बहाई दे। चले रहन आज जहर पियाई के एक काम तमाम कर दिया वो छिन्नी गाड़े का। लेकिन पीबे ना के दहिजरा पूत, मस्त पलाने चौपट होई गवा। आज तो बच गए दहिजरा पूत, लेकिन अब दोबारा अगर आए गए हमरे घरे कुछ मांगे ना, तो दोबारा इनका हम जिंदा जाए न दियब। सौतेला है छिन्नी गाड़े, तो सौतेला बन के रहे, सग बने जरूरत ही ना है ना। ए नहीं तो। ए मोरी माई हो, अरे बपई हो, बहुत जोर मूड़ पिरात बा, एकदम कपारवा फाट जात बा, एकदम रहाई से नाई रहा मामा। अरे मोरी मैया हो। अरे मलकिन, का होई गवा? अचानक के ऑफिसिया मा से हमका बलाई लिहू? अरे का बताई झिनकू बप्पा, हमार कपारवा एकदम जैसे फाट जात बा, एको मिनट की ताई रहाई से नाई ना। ले चला हमका जल्दी डॉक्टर का देखावा, नाई हम मरी जाबे। अरे मलकिन, ई का कहत हऊ? तुहे हम कुछ ना होए देबे। चला, चला, यही आगे गाड़ी में बैठा, चला, चला, डॉक्टर को दिखा के लेके आई। आओ मलकिन, हमारा हाथ पकड़ा, चला, लेके चली, गाड़ी में बैठाई। डॉक्टर साहब, का भवा, का तकलीफ बा हमरे मेहरारू का? देखिए, इनके ब्रेन की नस जो है ना, वो दब गई है, इसलिए इनका ऑपरेशन करना पड़ेगा। का कहे डॉक्टर साहब, ब्रेन का नस दब गई बा? हाँ, और तुरंत इनका ऑपरेशन करवाइए, वरना इनकी जान को खतरा हो सकता है। डॉक्टर साहब, ये का कहत हैं आप? हम सही बोल रहे हैं, जल्दी से जल्दी इनका ऑपरेशन करवाओ। डॉक्टर साहब, आजे आप ऑपरेशन करें इनका, और पैसा चिंता ना करें, जितना पैसा लागे उतना पैसा हम देबे। पैसे की बात नहीं है, पैसा तो लगेगा ही, लेकिन सुनिए, अगर कोई अपना खून देने के लिए तैयार हो, तभी हम लोग ऑपरेशन कर पाएंगे। डॉक्टर साहब, आप खूनों की व्यवस्था करें और जितना पैसा लागे हम दिए के तैयार है। नहीं, नहीं, अस्पताल में खून नहीं है। अब कोई खून डोनेट करेगा तुम्हारे रिलेशन का, तब जाके ऑपरेशन इनका होगा, नहीं तो नहीं हो पाएगा। अरे डॉक्टर साहब, ई काव कहत हा? अब कौने रिश्तेदार का हम हेरी? कोई हो, मायके से लेके इनके ससुराल तक का कोई भी हो, जो खून डोनेट कर पाए, उसी का खून लगेगा। थोड़ा जल्दी करिए, खून का इंतजाम करो, नहीं तो कुछ गड़बड़ सड़बड़ हो गया तो फिर हमें दोष मत देना। अरे नाहीं, नाहीं डॉक्टर साहब, हम चाहे जहाँ से कह के अपने हम रिश्तेदारन से बात कह के और जैसे व्यवस्था होए खूने का, तैसे हम आपका तुरंत बताउब। ठीक है, अभी आप लोग जा सकते हैं। ये इनको घर लेकर जाइए और ब्लड का इंतजाम जल्दी करवाइए। ठीक बा डॉक्टर साहब, हम जात हई और बिहान हम व्यवस्था करके आउब और जल्दी से जल्दी इनके ऑपरेशन कर दिया जा। हो हे मालकिन, हमरे जितना यार दोस्त रहे, सबके लगे फोन लगाए के पूछ लिहन, केहू खूनवई देत ना रेडी बाय। हियाँ तक के मालकिन, हमरे जितना रिलेशन में रिश्तेदार रहिन, उन्हों सबसे पूछ लिहन, केहू खूनवई ना देत तैयार होत बा। का होए मालिक, केहू खूनवई ना दे तो कैसे हमार जियरा बचे? ओ हे मालकिन, तंची अपने नैहरवा फोन लगावा, तोहरे भैया का तोहर एक्के ग्रुपवा होए, और कह दिया तोहर भैया डोनेट कर दिए, उन तो हट्टा कट्टा हइये है, खाए पिए तंदुरुस्त है। हाँ हाँ, सही कहत हा जी। आखिर भाई बहिन कहिया कामे आवत है, सुखे दुखे त कामे आवत है। ज्यादा देर ले बस कुछ ना बतलायो, जौन जरूरी बात करे बा उहे कहियो। हेलो, हेलो, हाँ भौजी, भैया कहाँ है? काहे बहिनी, हमसे ना बतलाबू का? भैया पूछती है। अरे नाई भौजी, काहे मजाक करत है? हमार तबीयत खराब बा, अस्पताल में भर्ती है। हाँ, अस्पताल में भर्ती है? काहे का बेटी, का भवा बा तुमका? भौजी, हमरे राम लाग गा है, अन्ना सहीन के बैठी रहन, तिनची मूड़ नाचा, अब जा चेक कराएन तो पता लाग हमरे मुड़वा मा के नसिए दब गे बा। तो इहे बतावे ताई फोनवा के रहे बिट्टी। अरे नाही भौजी, करी ताई ना फोनवा के रहन, जानत है, डॉक्टर कहत है कि इनके ऑपरेशन करे के पड़े, तब इनके जीव बचे, ना बचे, बचे ना। कराए लिया बिट्टी ऑपरेशन, कराए लिया, ठीक होइ जा। अरे तो कैसे कराए ली भौजी, डॉक्टर खून मांगत है, कहत है खून के कह दिया अपने रिलेशन में आए के खून दिए, डोनेट करे, तब तोहार ऑपरेशन होए। अब बहिनी इतनी मोट टाँटी है, खाए पी के बनी है, अब कैसे खून तोहरे कमी होई गए? अरे भौजी, ऑपरेशनवा करिहे तो हमार लागे शरीर में खून रहे के चाही। तो हमरे लगा के थोकता है फोन की, का बतावा? हे भौजी, तोहरे लगा ना फोनवा किहे रहन, ओने भैया के लगा किहे रहन। कहत है भौजी, भैया से कह दे तू कि खूनवा दे देते, और हमार ऑपरेशनवा होई जात। का कहियो? कहो बिट्टी, ई बतावा, तोहरे कहत ना लाज लागत बे? एक तो वैसे ही अकलपचिक तोहार भैया है, और दूसरे चले तोहार खून दई के खटिया लागी जाए। दाई जे खून निकरवाई दिया था ना, ओकर देह संभरे ना आवत। अरे भौजी, सब कहे वाली बात या। अब हम बढ़िया बढ़िया चीज खवाउब ना, अनारे के जूस, मौसम्मी के जूस, कुल चीज पियाउब खवाउब, पैसा दे दियब, खाए पी लेइहैं भैया, और फिर से ताकतवर हो जइहैं। देखा बिट्टी, तोहरे भैया हमरे घर के अकेले कमवैया हैं, अगर उनका कुछ होइ जाए ना, तो फिर हमार घर परिवार कैसे चले? काम करा दीदी, फोन काटा और जा वहीं अपन ऑपरेशन करवावा, चाहे ऑपरेशन करवा, चाहे सुई दवाई करवावा। हमार मनसेधू खून ना दे पइहैं। अबे बिहान का हमरे मनसेधू कुछ होइ जाए तो तू साथ देबू? का रे भौजी, ई का कहत है? अबे हमहिन का कुछ होइ जाए तो? अरे खाए खाए मोटानी है वो, तुमका का होइ जाए? तुमका कुछ होइ जाए तो बड़का वो हइये, नंदोई हइये है संभारे के ताईं। ठीक बा, फोन रखत है, दोबारा हमरे लगे फोन जिन किहू। को मालिक, जितना नात रिश्तेदारी रही, सबसे पूछ डरावा गा, केउ खूनवा दिए के नाहीं तैयार हुअत बा। बतावा मालकिन, जब तोहार सग भाई इनकार कइ दिहिन, तो और दूसरे काव कही? अब चारी बारी सबसे कहि के मालकिन, अब तो हम हार गएन, अब काव करबे करी? कुछ न करा मालिक, अब हमका ऐसे मरे दिया, अब हमार समय आइ गवा, अब हम मर जाई, अपन हमार सुध तेरही कइ दिया छुट्टी। चुप रहा मालकिन, ई सब काव कहत है? और काव कही मालिक, जब देखत है केहू खूनवा नाई दियत बा, तो कहाँ से हमार ऑपरेशनवा होए? बड़ा ना मालकिन, इतनो बेकार करब नाई किहे है, कहूँ न कहूँ की जान व्यवस्था होइन जाए। हेलो। हाँ मालकिन, का बा? ए कल्लू बापा, बहुत जल्दी, जहाँ हुआ तुरंत घरे आवा बताई। मालकिन, का भवा? तबीयत खराब होइ गई का फिर तोहार? नहीं, हमार तबीयत कुछ खराब नाई ना, हमें बिल्कुल सही है। तू बहुत जल्दी घरे आवत बताई। ए, का भा मालकिन, इतना अर्जेंट बलाई लिहू? अरे जानत हा जी, तोहरे भौजी के बहुत परेशानी होइ गई बाटे, उनका दिमाग का नस दबि गई बा। ए भगवान, ये कैसे होइगा मालकिन? पता नहीं कैसे भवा मालिक, और जानत है डॉक्टर खून मांगे हैं, और केहू खून दिया तो नहीं ना, रिश्तेदारी भरे में सबसे पूछ लिहिन। और तू जा जल्दी जा, देखा हाल चाल लेके आवा जीजी के। वैसे तो अपने जेठानी के सहूरे पर कभो हम उनके दुआरे ना जाइत, लेकिन अब दुख परा बा तो चली जाबे। ओ भैया, भौजी केतनी परेशानी बा, और तू एको दाईं हमसे बतउबा ना कि। का बताई भाई, इतना रिश्तेदार हैं, सबके लगे फोन किहन, केहू खूने ना दिए के तैयार बा। अरे तो भैया, तू चिंता काहे के है? हमार जितनी खेत बारी बाटे, सब बेच के और करा खून व्यवस्था और करावा भौजी का ऑपरेशन। अरे भाई, उ बात ही नाई ना, पैसा कौड़ी के बात ही नाई ना, पैसा तो हमरे लगा खुदे ढेर कुल्ले धरा बा। बात ई बा कि डॉक्टर कहत हैं कि पहिले केहू अपने घर के मनई के बुलावा, उ खून दिए, डोनेट करे, तब हम ऑपरेशन करब। अच्छा, तो कौन ग्रुप होए भौजी के? ओ ग्रुप होए, ओ। अरे भैया, तब का टेंशन लिए है? हमारा तो ओ ग्रुप होए। चला भौजी के लेके चला तुरंते, हम खून दियत है अपन, तुरंते इनका ऑपरेशन करावा। अरे छोटका, ई तोहार एहसान हम जिंदगी भर न भुलाबे। देखा भैया, एहसान एहसान का बात कहि के हमें परावा जिन बनावा, जाने? हो मालकिन, तोहार तो ऑपरेशन इतना बढ़िया होइ गवा कि एकदम जैसे लगता ही नहीं ना कि तू बीमारी रही। अरे मालिक, आज हम जिंदा है तो अपने देवर जी की वजह से। इनका हम हमेशा देखे जरत रहन। अब आज इन्हीं की वजह से हमार जीव बचा, जान लिया। ना मालिक, हम इनका मराई प्लान बनाई लिहे रहन, शरबते में जहर घोर के देहे रहन। वाह, कहू मलकिन, एतना बड़ा तू साजिश कइ डराई रही हमरे भाई के ताईं। फिर काहे का? अरे यही जौन हरदम हरदम तुमसे पैसवा मांग के लइ जात रहे, हरदम हरदम कुछ ना कुछ मांगे पहुंचा रहत रहे। सोचत रहन मार डराइत और मर जाते, हम अपनो हिस्सवा, एनहु हिस्सवा कुल लइके रहित अकेले। ए जा हरामजादा, भाई हमार परेशान बा, नाहीं तब्बे तोहार ना ऊ हाल करित हम, ऊ मार मारित तुहका कि तुहू जनतिउ। बतावा, तू हमरे भाई के जहर दई के मारे के प्रयास करे रही। भैया शांत रहा, शांत रहा भैया, भौजी कुछ जिन कहा, देखा था उनका वैसे तबीयत खराब। छोटका देखत है, इतनी खुराफाती कि तुहर जान तक लिए ताय उतारू होइ गए रही। कौनो न बात नाय न भैया, जाको राखे साइयाँ मार सके न कोई। आखिर केतनो प्रयास करिन भौजी, लेकिन हमार कुछ नाय भवा ना। देवर जी, हमका माफ कइ दिया। अगर आज तू मरि गए होते तो जान लिया हमहू मरिन रहित, हमार जीव बचाए वाला केहू ना रहत। हाँ, अब एक समझ में आवा तोहरे? झिनकू क बप्पा, हमरे समझ में आइगा रिश्ता क केतनी बड़ी अहमियत हुअत है। ए झिनकू क बप्पा, आज से हमार देवर, हमार देवरान दोनों हमरे साथे रहिहैं। अब इनके सबका हुआँ मड़ई में रहे कौनो जरूरत नाहीं ने। चला ठीक बा मलकिन, तोहार ऑपरेशन होइगा, कम से कम तोहार दिमाग तो खुलि गवा। देर आयु कम से कम दुरुस्त आयु। तोहें अपने गलती का एहसास होइगा मलकिन, और हमका का चाही। चला तो भैया बहिनी लोग, आज का वीडियो आप सबका कैसा लगा कमेंट में लिख के जरूर बतावा जाए, और जाते जाते अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। फिर मिला जाए अगली वीडियो में, तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।